देख बे। हाँ। तुम्हें कमा के भेजित है। हाँ। और जल्दी भाग भाग के ना आए, कौनो मेर गेहूं चोरी कई के पैसा इकट्ठा किएन, तब भाग तुम्हें पैसा झोंकवा के भेजित है। और जल्दी जल्दी भाग भाग के ना आए, पहले बताई दीत है। ठीक है? परेशान काहे है यार? पहुँचे दे, खाली पहुँचे दे। हाँ। ले बोरे बोरे रुपया, ले बोरे बोरे रुपया। अरे इतना रुपया कमा लेबे ना। यही तो भाई हमार नाम रोशन करिए। हाँ, तो परेशान ना रहो। हाँ, ठीक है। बहुत रुपया कमाबे। एको दिन छुट्टी नाहीं मारे के है। रतियो में करब, एक एक बोरा रुपया कहाँ से आई? तब ठीक है, चल। हाँ, ठीक। तो जल्दी चल, बस अब छोड़िए, हाँ। अरे, ये का हुआ बे? का देखते बे? ना जाने, बाबा? नहीं। इहो खाना। अरे, वो तो कमन खाना देखात है। खाना देखात है? हाँ। ते देख, अब हमार दिमाग आज तुम्हें खवाए पियाए मुर्गा उर्गा, तब बम्बई भेजब। ते चल हमरे साथ, बस देख। सही? सही, चल। चल, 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 ठीक है। अबे, चबिया से कौन में खनवा खवइबे यार? ते बस हमार दिमाग सुन बे, हमार चल तो ते। नहीं देखाती। अबे, ये अपन गाड़ी नाहीं हुए। बैठ पीछे कैसे? बैठ। अपन गाड़ी नाहीं हुए। देख, देखत है, देखत है। हाँ, देखत है, देखत है। उतर। ई का बे? हम उतरी? ते हूँ उतर भी। एक चाय बाहर दो। यार, चाय दो भैया। हाँ, ठीक, ठीक। सुनना लेकिन। अबे, गड़िया उड़िया लाग करे है? ए भैया। हाँ। चार ठो समोसा और चाय दे दो, कुछ पकौड़े उकौड़े दे दो। समोसा। दो समोसा, दो दो समोसा लेके आओ, चाय लेके आओ भाई, जल्दी लेके आओ। रुको, गरम निकला तब। हाँ, गरम निकलवाओ भाई। अपना कुल बोल दे, पैसा रखे। जल्दी लेके आओ भाई। हाँ, जल्दी लेके आओ। ते चुप रहा, सिर्फ हमार दिमाग देखते। हाँ, देखे तो। हाँ। अब देख, ते खाए ले। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? बोल दियो, चाबी दियो, खाना खवाए। चाबी ना, ये खाना हो, तो चुप रहा, बस देख दिमाग। अरे भैया, कितना समय लगी? मतलब कहाँ जा भैया, कई समोसा चाहिए? अरे, अब दियो पे बतावा यार। बार बार समोसा बताई। ले। अरे, 20 है भैया, 20 रुपया का यार। भैया, आप हमार महाजन हो भैया, आप जो कहा लियो दादा। ए, चाहिए बना दो। चाय बना दे, चाय बना दो भैया। बढ़िया स्पेशल चाय बनाओ। हाँ भैया, चाय। टेक्नोलॉजी। भैया, चाय बनाए के मीठा रही? हाँ, मीठा रही, मीठा रही। मीठा रही? हाँ, मीठा, मीठा। शुगर उगर तो नहीं है? शुगर कोई नहीं है भाई। हाँ? हाँ। अच्छा, अच्छा, जाओ, जाओ। ठीक है, ठीक है। चलो, दो समोसा बाहर दो भैया। पानी लगा दो, पानी लगा दो भैया। पेट भर गया यार, समोसा खा खा, पाँच छह तो खा डाल। भैया लोग का पानी लगा दो। खा जाता यार, अब नहीं खा यार। खा ले चाय। चाय पियो, चाय मंगाओ। थोड़ा खा दिखा दे, थोड़ा लंग भर दे। चावा भेजी भैया। हाँ, हाँ, भेजो। ले लो। खा बे, खा, खा। चलिए। स्पेशल है ना? हाँ, स्पेशल है भैया। बस ठीक है। ठीक, ठीक। मालिक, स्पेशल है चावा। ठीक, बस ठीक। देखो, आपका अच्छा लगी, फिर हमारे पास आयो आप। बिल्कुल, बिल्कुल। चाहिए नहीं बना रहा यार। अब का बोला? आपसे दे पैसा वैसा। चुप रहा। ए भैया, यहाँ आओ, यहाँ। बढ़िया रहा। बढ़िया रहा, मजा आएगा। का भैया? कै रुपया बा भैया? 100 रुपया भैया। 100 रुपया? हाँ। बैठ जा, काहे उठ के खड़ा होते, फिर निकाले जाते। पैसा तो है नहीं भैया। नहीं भैया, ये काहे होते भैया? पैसा दो भैया, आप 100 रुपया खाए हो। बांध लियो, बांध लियो, ये लेके आवा हम। चुप रह बे। कहत रहेन, कहत रहेन। बात की बात है। हाँ। गाड़ी भैया वो हमारे खड़ी है। हाँ। चाबी निकाल। ले भैया। ला भैया। वही गड़िया होए। कवन होए, ललकी होए, करिकी होए? क्या यह हुआ है? यही गड़िया होए? अरे नहीं, देखियो का? यही होए? हाँ। हाँ, चल, चल। भैया, 100 रुपया दे के गड़िया उठा ले जा। ठीक, ठीक, ठीक। चली यार, लड़के का दूध लावे के है। अब पूरा दिन यहीं बीत गवा। गड़िया के लिए जाके? एक सेकंड। अरे, अभी गिरव रख के गए, समोसा खाई थी। वही समझ में ना आ सके ये यार, हाँ? ये तो अभी तो उधार खाई थी वो। ये तो गड़िया गिरव रख के गए हैं, लगा। ये कहाँ भैया? कहाँ भैया? अरे, ये हमार गाड़ी हो अरे भैया। यार, चाबी अम्मा लेके गए अरे, भैया। तो तू लगाओ, देखो, नहीं पहले लगा भैया। था चाबी। कहाँ लगा था? ये नहीं हो चाबी। लागत है भैया, बेवकूफ बना ना, ई भैया बनाए के तू है। भैया, गिरव रख के गए हैं गड़िया। अरे, तो ये हमार गाड़ी हो या देखो अरे, चाबी। नहीं। अरे यार, वो नहीं लागत है चबिया, यहाँ लागत है, देखो यार। नहीं भैया, मिला है तू। अरे, हम का करेंगे मिला हन, हम नहीं, नहीं। गाड़ी तोरे दरवाजा पे खड़ा रहा है, तब तू कहाँ हमें लागत, उल्लू बनाई गए? हाँ, वो चुप चूतिया बनाई गए, जाओ। कहाँ रहा क्या कुल? अब हमें का मालूम, खाइन तोरे क्या, पीन तोरे क्या, तो हमें का मालूम? भैया, 100 रुपया सामान खा गया। अरे, तो 100 रुपया जे खावा, ओका हेरो। अरे भैया। अरे छोड़ो, हमें जाए दो भैया। अरे रुको भैया, हमका लगा चबिया देखी तो। हाँ, लगाओ, देखो। कहाँ लागत है? अरे भैया, तू जा यार, काहे हमें परेशान करते हो? जाओ। काहे परेशान? हम चबिया लगाई थे ना। कहाँ तोरे में लागत है? बार बार तू चबिया लगा तो लगाओ। गजब बेइज्जती है। जब लगता ही नहीं तो कहाँ से लगइबो? या चाबी है, या देखो लागा। हमें बेवकूफ बनाई गए रे दादा, लूट ली ना। हैं, ऐसे खवाओ पियाओ तब सबके गाड़ी लगाए ले। हमारे यहाँ ऐसा ही होता है। बिन जे तो बिना मारे उन्हें छोड़ब ना मिस्त्री, हमार नुकसान कीनी 100 रुपया खाए के मैं। पैसवे ना दीन, भाग गए, खाए के भाग गए 100 रुपया। हाँ? कहाँ गए? तो दूसर चाबी, लोकल चाबी दे के चला गए रहे। अरे उन्हें मार डारा, अगर दुकान दोबारा देख ली मिस्त्री मार डारा भाव। हाँ, हम बिना मारे उन्हें छोड़ब ना है। हाँ, ऐसा सुन लियो, बिना मारे उन्हें छोड़ब ना है। अबे बड़कना, तो मजा आइ गया यार। साला पहली बार फ्री में यहाँ चाय और समोसा भी कुल खावा गए यार। दिमाग अगर होए ना, हाँ, तो का का ना खाए ले जोगिंदर। हैं, सिर्फ दिमाग होए के चाहिए। सुन बताई। हाँ, बताओ। अबे बड़कना, हम तो सोचत रहन ना। का सोचत रहे? कि तोरे पास इतना दिमाग है, हाँ, तो हम का करे परदेस कमाए जाए, यहीं एक एक बोरा रुपया कमावा जाइबे। भाई कि बे, तब यहाँ का करिए? अब चाहे परदेस पीओपी काम दिमाग लगाओ ना। का दिमाग लगा, बताओ? वाह, देख गाड़ी देखा दिया। चोरी करे प्लान है? अरे कुछ करो यार, अपने चाहिए समोसा में मजा आएगा, वो उतना उतना तो 10, चुप 20, रहा। 50,000। हमार सुन दिमाग। हाँ। जौन में हम बोले तो उतना तय कर। हाँ, ठीक। बहुत अच्छा दिमाग बताया यार। तो बात वही हो लागत, वही गड़िया हो के बुलाए दे। हाँ। ए भैया, ए। हाँ भैया, का है? अरे हियाँ तनी उधर थोड़ा काम रहा। आई थे, आई थे, रुको। बोलो भैया। ये तोरे गड़िया भैया? हाँ, हमरे वही। चुप रहा, का वही, काहे रोवत है? ए भैया, ई जात है परदेस है। अरे तो में रोवे वाली कौन सी बात है भाई? रोवे वाली बात है ना कि पूरे जीवन में कब्बो गाड़ी चलाए चलाए नहीं तोरे गड़िया भैया। हाँ, हमरे वही। तो ये गाड़ी कब्बो ना चलाई थे और कहा थे हम परदेसे जाई थे, कहूँ ऐसा ना आई कि ना आई तो कम से कम चलाए तो जाई। रोजे चलाई थे सपना में ही है, खाली सही सही नहीं चलाए। सिर्फ सपने में भैया गाड़ी चलाई थे। हाथ जोड़ से भैया दे दो तनी बार चलाए ले गड़िया। हम तो तुम्हें लोग का पहचाने ना है, काहे बगैर पहचाने अपन चीज दे दी। अब भैया ये हालत में हम लोग तुम्हें चोर दिखाए सकी थे। चुप रहा, बात करी थे हम भैया से ना। चुप हो भैया, बात करे दो। अरे भैया हाथ जोड़ से एक बार हमारे अरे चला भैया, दो, चोर तो देखा तो ठीक है, चलाए लो, चलाए लो। जा भैया चलाओ, जाओ। चबिया दियो। अरे भैया चबिया दे दो दादा। ठीक है, इतना रो गाओ ना, ले लो, चलाए लो। हम तो खड़े हैं भैया। जाओ चलाओ। दे दो चबिया, चबिया दे दो दादा। टेक्नोलॉजी। ये लो। आज गाड़ी चलइबे। जा, जा, हम जब तक जिंदा हन ना, तब तक तोहार हर हौसला करवाई थे। हर अरमान तोहार पूरा करब। ला बेगवा हम्मे दे दे। हाँ, लाओ, लाओ, लाओ। बेगवा हम्मे दे दे। जा भैया, आराम में चलाए भैया। हाँ भैया। ए भैया। हाँ। पहला पहिल चक्कर चलाए थे, तनी पर बैठ लियो गड़िया भैया। बैठो आए तो भैया। भैया, बैठ। अरे रुको भैया, एक जने जाओ, एक जने रुको। तुम्हें विश्वास नहीं है? अकेले चलाई थे बहू। नहीं, नहीं, एक जने। पहली पहली बार हमार भाई चलाते, एक काम करो, ये बैगवा तू लियो, पकड़ लियो। बैग में है का ई? अब विश्वास नहीं अरे रहा दो, ठीक है, ठीक है, विश्वास है बस। गड़िया पकड़ो, एका पकड़ो। और गड़िया भाई हम अपने चलाए पाए। हाँ, ठीक, ठीक। पकड़ रहा, हम जल्दी आए। हाँ, हाँ, चालू, स्टार्ट। जल्दी आए भैया, हमें जाए थे काम से, हाँ। ठीक है। अरे संभाल के चलाए भैया। हाँ, संभाल के, संभाल के भैया। पैसा ही पैसा हो गया। हाँ, रह गया सारे, 1 घंटा हो गवा यार। गया। काम से जाए के रहा, जब काम रहते तब और ज्यादा देर हो जाते। सोचो कि जल्दी काम हो जाए। ला देखी बैग में है का, बहुत वजन लगत है यार। इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? साला ईंटा पत्थर भरा है, चूतिया बनाए गए हम यार। अब्बे घर और अब्बे गड़िया हमार काटी जाए, साले हमार बाइक इतनी महंगी लेके चले गए। लगा भैया, भैया। ला यार, इतना देर करे। मजा आएगी बे। कै रुपया भाई? 20। ते 100 रुपया लेबे। 30। पान बहुत बढ़िया लगा, तो 100 रुपया ले। पैसा ही पैसा। अबे, का हो, सामान सबके गिनत है बे। अरे, वही दे नहीं रे। अरे, गाँव छोड़ दिया जाए। गिना ना, इसे दे ना, आधा, का? भाग बे, भाग। हमार दिमाग ज्यादा ना, हम ज्यादा लेबे। अबे, तो गिनत का हो ना? अबे, अब गाँव छोड़ दिया जाए। हाँ, चल, भाग, चल, चल।